आज कपड़वा बहुत गंदा होइ गा बा, यह मन कहता दइ दी पहले निकी बिटिया के छाँट वाँट दिए, कामे पर रहै दी जाए का, आज एक दिन छुट्टी न कइ दी, कौन बड़ी बात है, हाँ, नहीं तो। दुइ ठो स्वेटर रहा, दुइ ठो कुर्ता पैजामा रहा, सब सरवा गंदा हो गया। बदरी न बदरी छाँटे के रोजी ना होती है, यही जान लियो। और कपड़वा यस गंदा होइ गा बा कि बसाहिन बसाहिन का जनी कैसे गंधात है। ढेर दिन होइ गा छाँटे, एक महीना होइ गा छाँटे, मने नहीं कहा तब पहिनाइन का, इतना गंदा होइ गा बा। ले आ दी निरमा साबुन, पर निकी बिटिया कह दी छाँट दिया, माजी माजी नलका चला दी, धोई दी। ले जा, ले जा दी फैलाए, अभी साथे लाग के लिए छटाए, नहीं जाइए हमार बच्ची थक। ऐसे आज कामे वामे जाब वाब ना कहूँ, हैं, नहीं तो काव करी। ला गोहराई तो कहाँ बाटी मेरे निक्की बिटिया, काव करती हैं देखी तो। अरे ओ निक्की बिटिया, निक्की बिटिया, कहाँ है, कुछ करती हो का बच्ची? कहाँ चली गई बा? नहीं बोलती है बिटिया हमार, तई देर होई के गोहरावत ही, दुई आखर ले गोहरान। सनकती नान काहे कौनी वारी घूमे उमे चली गई बाटी गौना उना कोरिया। लो गोहराई तो देखी कहाँ बाटी, नहीं गौना उना कोरिया चली गई। बहुत घूमत या यही जान लिया, इतना घूमत कि जब छुट्टी पाए बिटिया हमार बस घूमे निकल ले, घरे तो के गोड़ रहबे नहीं करते। कहूँ से आउब तब आने के दुआरे मिले नहीं, अपने दुआरे मिल जाए लौंडिया हमार। इतनी घुमनी निकल जाती है, हमरे लाड प्यार से एकदम से बर्बाद गए। जब से हमनी का मया लागन, किंचा प्यार दुलार दिए लागन, तब से ही बहुत घूमत है। मुला अब इनका डांटब, शासन लगाउब, तब सही रहिए, नहीं ते खराब जइहे घूम घूम ऐसे। अरे ओ निक्की बिटिया, निक्की बिटिया, कहाँ गयो? सुनत ना न का बच्ची? अरे बनवारी बेटवा, केका गोहरावत है तने तेज तेज? हम तो कहन केका गोहरावत है, कहन जाई देखी तो केका गोहरावत है कब्बे से। अरे दादा, कहाँ जाता? कहूँ घूमे उमे बहरिया ना का? वही निक्किया गोहरावत रहे दादा, घर ना आए ना। का जानी कहाँ चली गई बा, ओका गोहराई ता बोलती ना ना। बैठा फिर दादा, इस लोग कहूँ जाता का? अरे बनवारी बेटवा, हम तो बैठबे करबे। आज का बात या घरे बैठा, कहूँ जात वात नहीं ना का? कौनो काम है का? निक्किया गोहरावत हो घर, हमहू ना देखेन कहूँ गइन हुए अपन। कौनो काम से केहू के लगे गए हुए भाई। अरे दादा, उ का है ना, आज सब कपड़वा होइ गबा गंदा, दुइ ठी स्वेटर रहा, वो गंदा होइ गबा, और औरो जौन कपड़ा रहे हल्को, वहू गंदा होइ गबा, यही से आज कमाउब जवैया ना है ना। हम कहे ना, लाओ छाँट दी फैलाए, निकिया के बला ली और छटुआ लिया था, मजे मजे दोनों जने छाँट दे, फैला दी, बहुत गंदा होइ गबा कपड़वा, यही से मन ना कहता, ढेर दिन से छाँटे ना, यही बदरी न बदरी, और घाम खुलता, लाओ छाँट के फैला दी, झुराई जाए। एक ता जवैया ना, एक ता निक्के गोहरात रहे, का जानी कहाँ चली गई, बोलती नहीं ना, कहीं कहूँ घूमे उमे चली जात है, घूमबो तो बहुत करत है भाई, कहूँ गए हुए जाई देखी कि तो हेर के लाई तो चही आवे, गोहराई ना सुनती है। अरे बनवारी बेटवा, तो कपड़वा हमरो गंदा रहा, तनिका हमरो छाँट देते वहा जकिटवा उकिटवा। और एक ठी पैजामी रही, वो छाँटइन का रही, टोपी रही दुइ ठी धरी बा, गंदी भई बा, वो छाँटइन का रही। अपन छाँटत आए, ई बहाने हमरो छाँट देते बेटवा। कहिए से गेदहरवन का ना कहेन छाँटे, हम कहेन कहीं छाँटे के ना छाँटे। अब भाई तू इनके कहत ही, मन कहत भैया छाँट दिया, नहीं तो धरा रहा दिया अपन, फिर कहियो घाम शीत हुए तो छाँटब और का करबे। अब वही तो छाँटब तो हम जाब जड़ाए भैया मारे जाड़े में। अब वही तो छाँटब ना, छटैया हुआ तो बेटवा छाँट देता तुही। झुराई जात, गंदा भवा बहुत हमरो। अरे दादा, तब काहे ना बताओ, गंदा भवा तोहर कपड़ा तो हम छाँट ना दीत, नवा एकार रोज कामे पे जाइत ना, तो छाँट दीत हम। तू बतायो ना, गंदा गंदा कपड़ा पहने तो का करे के बतउबो तू, और छाँट ना दीत हम कपड़वा। आज जौन सांस लियत हव हमसे तू छाँटे के कपड़ा, बुढ़ापे तो सेवा पाती ना करब तो का मर जाबो तो सेवा पाती हम करब? यह दिन तो मनई के सेवा करे के उमर या, तो यही समय पे ना करब तो का हुआ और कहिया करब हम? जौन तुहें कौनो काम रहा करे, हमसे बताओ करो दादा, चुप्पे छुपाए के ना बैठा करो कि का बताई, काई करे कि ना करे हमार बेटवा। ओकर तुरंत खुलासा कहा करो हमसे, ना करी त हमार गलती आए, और तू कहते ना, धरे रहा तू चुप्पे बटुअर बटुअर। अरे बेटवा, हम तो जनता है, आखिर कौनो कमवा कहब तो तू ना इनकार करबा, करे से करबो जरूर, चाहे जैसे करा, लेकिन देखत है तू घरा ना आए रहते, टहलिया में चला जात हो रोज, छुट्टी ना पौते तो कैसे कह दी कि भैया हमारी टहलिया कह दिया करे के बा। अब तुहूँ तो मनई नहीं हो, सारा दिन हुआँ लाग रहत हो, कब करबो कौनी टेम? गेदहरा अबहीं छुअत छुअत हैं, ऐसे वनसे नाय करावा चाहित भैया, यही ताय नाय कहेन और का हुआ, कौनो वस बात नाय रही। हाँ, तो फिर ऐसे गंदा गंदा पहिना का करे, कहबो कि लाओ कह दी छाँटे धोए का? ऐसे गंदा गंदा पहिना, जहाँ बैठा उठा चार मनई के बीच में, 4 फुट दूरिन से गंधा है कपड़ा लत्ता। यह मनई कहा कि हे बुढ़ौना घर केहू हइये नहीं ना, कपड़ा लत्ता छटैया धोवैया। एहू मनई को में बदनामी करउबो कि हे बुढ़ौना के बुढ़ाई गप सेवा ना पाती ना होती है। बूढ़ा जवान रहा तब कमा कमा खवाई, तब बुढ़ाई गत केहू करइये नहीं इनकी। यह कहुआवत है बस तू। अब तू का कह ना सकते, छाँट धोए उठा कपड़ा लत्ता तोहार। अरे बेटवा, तो काहे इतना तू गुस्साता है? का हुआ, हम केकरे लगे जाता ही बैठाइन वह कि कहे हमका? के का कहे ससुर? का उ बहुत नीक पहिनत जे कहे हमका? हमहू का कहे जानी थी, कहे त मुँह के झौंस दिया बैठाइन, काहे घबराए रही हो? आज बप्पा हमार का बात है, कहूँ गए नहीं, घर ही हैं कैसे? पूछी तो देखी का है, घरे बैठा है, कहूँ गए नहीं। बप्पा, ओ बप्पा, हियाँ का करता बैठ के, दादा से बतलाता है का? आई गई निक्की बिटिया का? कहाँ गए रहू? आजकल बहुत घूमे लागी का तू? आई गई नातिन, गाँव गए रहू का? अच्छा, हमारी नतनी के बोले ना बनवरियो, नहीं तो सोटवे से मारब तुहका दुई सोटा अगर बोले तो। पहले पूछो ना, पहले बोले लागे, कहाँ गए रही, कहाँ ना हमार नातिन। हमार दादा लेकिन हमारी बिटिया के बहुत मोहात है, यही तो ये घूमती नहीं यहाँ घर मा रहत है, देखते ना कहाँ आवत यहाँ, कहाँ जात यहाँ, बिटिया जाते ही चाहे जहाँ घूमे, इनसे कौनो मतलब नहीं, इनका लाड प्यार बहुत खराब कर दे ही भाई। अरे बप्पा, बिना मतलब के बोले लागे का? ना पूछो कहाँ गए रहू तू बिटिया, एका ना पूछबा, पहले बोले लगबा। चाहे जहाँ गए रही, चाहे जौन करत रही, ओका ना देखबा तू कहाँ गई, का करती है, का नहीं। घर में बैठ गए, बस बोले का तैयार रहबा हमका, और कुछ नहीं। कहाँ गए रहे निक्की बिटिया, बताबू तबे तो जानब, और कैसे जानब? अरे बप्पा, कहाँ गए रहन? दूर से गोबर धरा रहा पाथे का, वो पाथे तो का करी मजे मजे। गए ना के लोई बना बना कौनी खान पाथन। अब का करी, ओका बहाई दी ना पाथा तो का लगाओ, कंडी लकड़ी ऐसे ना है ना कुछ। अरे समझ में हम तो घूमबे करी थे बप्पा, चाहे टहलिए गए रही, मतलब बोले लगबो वो। देखे बनवारी, हमारे नतनी का घरे गोबर पाथा, तू बोलत हो का जाने कहाँ घूमे गए बा, जाने ना समझे बोले लागे हमारी नतनी का। अब कहत हो तू का डंडा से मारी, सोटा से तू का उठाई के, दो सोटा सही हो जा, बोला बंद कर दे वही दिन से हमारी नतनी का। जितना हमारी नतनी घर में टहल परती है, वो कहा है जाना घर से बहिरे करती है। तू का जाना, तू तो बस खाली एक टहल कर आओ बस, जाना तो इतना जमा जीते रहत हो। अरे निक्की बिटिया, हमें माफ कर दिया, हम ना बोलब तुमसे, हमसे गलती होइ गई, ना जाने तू का बोल देन बिटिया, ना बोलब अब, गलती होइ गई बिटिया, माफ कर दिया हमका। चला अच्छा ठीक है बप्पा, का भाज कमावा अब न जावा, का खाना वाना ना खावा, का आज बैठा है सब हाथ गोड़ बटुअर बटुअर? अरे निक्की बिटिया, का बताई, आज काहे कमवा बंद की है? आज कपड़ा बहुत धोए के रहा बिटिया, चल तू धोवा ले, तू भले रहता, एक तां गोहरावत रहना, और का कोनो टहलिया है, एक तां गोहरावत रहन बिटिया तुमका, बोलबे ना अब हम कहूँ घुमाइन, का पता गए हुआ, मतलब ना जाने तू भाई गोबर पाथे के बाटू। तब काहे ना बताओ बप्पा, जो कपड़वा गंदा रहत, हम छाँट ना दीत, अपन तू जातो कमाओ, हम अपन छाँट दीत मजे मजे। का हुआ, रोज अपन छाँटित, भैया के छाँटित त ना थकित, तोहार छाँट दीत त थक जाइत। हम थकी त ना छाँट दीत, वहू का दुइ तीन जोड़ जोन रहा, दे देते लाख हम छाँटित त ना, तू अपन कमाओ जाते। अरे नातिन, हमारा छाँटक रहा कपड़वा छटबू, दुइ ठोर जाकिट धरा बा, पैजामी धरी बा, टोपी धरा बा, छाँट दे तू नातिन हमारा फिर तो। अरे दादा, काहे ना छाँटब, तोहरा छाँट देब, सब बटोर के धरब, हम पानी गरमाए के बढ़िया से खौलाए के और निरमा में भिए के बढ़िया से कचर कचर छाँट देब, साफ साफ होई जे। पानी गरमाए के जल्दी साफ होत कपड़ा। और धरा निकाल के अब हम देखा छाँट दी थी, बढ़िया झुराई जे। देखा हमरे दादा, हमरे बप्पा का सहूर, हमरी बहिन से कपड़ा छटावत हैं, अपन दू जने नहीं छाँट सकते कि लाओ छाँट छाँट अपन अपन कपड़ा फैला दी, हमरी बहिन से छटावत हैं। इनका रुका अब बताई तोहर कि हमार बहिन तनी छोट के बा भाई, कपड़ा छाँटे लायक है। रुका अब तोहर बताई दू जने, काहे घबरा ना, बैठे बैठे जन हुकुम डलावत हो तू। हे दादा, हे बापा, एक बात कही, दू जने अपन अपन कपड़ा छाँट छाँट पहनत जा, हमार बहिन सबका कपड़ा ना छाँटे जा। छोट भरे के बा, ओसे कपड़ा छटावत हैं दू जने, अपन अपन छाँट नहीं सकते कि लाओ छाँट ले। अरे पिंटू बेटवा, यस काहे कहत हा भैया, हम छाँट लेबै। अरे हम कहे निक्की बिटिया छटा लेती, किंतु जल्दी हो जाते, इतना कहे ना, और का हम तोरी बहिनिया से कपड़ा छटउबे? हम ना छटउबे जब ऐसन बात है, जा। हाँ, तना बोलत हा भैया गुस्सा आए के तू हमका। अरे नतियऊ, काहे इतना गुस्साता? हम तोरे दुलारी बहिनी से ना कपड़ा छटाउब भैया, हम अपने छाँट लेब जा, जब ऐसन बात है तो काहे इतना गुस्सात हा? जाना हमार दादा हमार बप्पा पूरे डराई गए का हमार बतिया सुन के, लागत है वैसन। अरे दादा बप्पा दू जने डराई गए का? हम रिस गुस्सा के बोल देहन, हमें लागत है दू जने हैरान होइ गए हमार बतिया सुन के। का कहो पिंटू बेटवा, हैरान होइ गए गुस्सा के बोल देहो, तब कैसे बोले हो? गुस्सा के ना बोले, गुस्सा के बोलबे तब हम हैरान होइ गए सुन के तोहार बतिया। और रहा जी हमार छाँटक दू जने कपड़ा दू भाई बहिनी, जा अपन जौन करत हो करा, हम अपन छाँट धो लेब अपन कपड़ा, का हुआ हमरे हाथे गोड़ ना छाँटेगा, अपना छाँट ले, अपने दादा के छाँट दिए, जा। अरे बप्पा, काहे इतना गुस्सा गए? हम तो वैसे मजाक केहेन, देखित बप्पा हमार का कहत है। और तो कपड़वा तोहार बप्पा हम ही छाँटब चलते ही, दादा के तोहरो। और निक्की बहिनी दू जनी, हम दू जने छाँट लेब। हमरे दू जने रहते हुए तू कपड़ा छटबा दू जने, तू रहा जैसे भाई छाँटे, हम छाँटब। हम तो वैसे हंसुआ केहेन, हमार देखित बप्पा का कहत है आज हमें। जा भइया, तू हमें यस बात बोल के यस घबड़ुआ देउ, हम तो कहेन हमार पिंटू बेटवा कैसे बोलत है यस, अतरे गुस्सा में आई काहे का।